जाओ अम्मा, तू ऐसे नहीं समझ में आवत है, बूढ़ पुरनिया होइ गई है। का भा दुलहिन? अरे अम्मा, तू नरक में जाबू। तुम्हें पता है नवरात्र चलत है, नवरात्र में कोई खटिया पे बैठत पहुड़त है? दुलहिन, सबेरे से खाली दुई कटोरा आलू खाए हैं, कमजोरी महसूस होती है। अम्मा, पहले तो उठो, कुर्सी उर्सी लाए के बैठो, और अब्बे वह आवत है तो सामान मंगवाई थे। अरे। आहा। अब का हो भा? ई मुहारे चप्पल रखी जात है और वहू उल्टी। नवरात्र चलत है, केहू का इतना नहीं पता है? यही माई घर में बरक्कत नहीं होत है। अम्मा, ई चप्पल किनारे रखो सीधी करके और कुर्सी ले आके बैठो। वह पता नहीं एक जने कहाँ चले गए, अभी पूजा के सामान लाना बाकी है। हे बच्ची, तबले सरबते बनाए दो, पी ली। कोयर पानी जानवर के फुर्सत पाए गए भैया। आज है दुर्गा माता के लगे जागरण। चली दिन भर आज सोए ली ताकि रात भर देखी जागरण। प्रेम से बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी, दी जय माता दी। अब पूरे 9 दिन हमें केउ डिस्टर्ब ना किहो, कहूँ ना कहूँ हमार बयाना रहे, चाहे वो जागरण होइगा, चाहे भजन कीर्तन होइगा, चाहे सुंदरकांड होइगा। अब 9 दिन हम बहुत बिजी रहबे। मैया दुआरे एक कोढ़ी पुकारे, कोढ़ी को काया दिलाओ माली, पत्ते पत्ते पे रहती माँ शेरों वाली, पत्ते पत्ते पे रहती माँ शेरों वाली। हमें तो नहीं कोढ़ी कहा थे अम्मा। ना मुन्ना ना, तोहे कोढ़ी कहे कौन जरूरत बा भैया? ऊ तो मझिला के यहाँ रात का गौनई बाय, वही की तैयारी करी दिया है। सोए जाओ तू, सोए जाओ। ठीक। अम्मा, ओ अम्मा, ले हंसिया, जाओ केला के पाता ले आओ। हे भगवान, हम बताई था आज हमरे हाथ खूने होइ जाए। दुर्गा माता सवार होइ जाए हमरे खोपड़ी पे। सबेरे से हम सबका बताए खटिया पे ना लेटो पहुड़ो, खटिया पे ना लेटो पहुड़ो, लेकिन समझ में नहीं आवत है केहू का। भूखे प्यासे हम सबेरे से चिल्लाइत, केहू का कोई फर्क नहीं पड़त है। अरे हम तो कुकुर हन, कुकुर के नाईं बस खाली भौंका करी थे, केहू का कोनो मतलबे नहीं। बेकार है हम सबके कही थे कि ई करो, ऊ करो। काहे इतना चिल्लात हो? बैठो, बैठो, हम जानी थे हमें पहुना बैठा देख लेबू, तोरे करिया जब सांप लोटे लागत है, बैठो। अरे महाराज, तुम्हें ये नहीं पता है कि नवरात्र चलता है, खटिया पे नहीं बैठा पहुड़ा जात है। उठो खटिया से, भुइयां में बैठो। और अम्मा, लो हंसिया और जाओ पाता लेके आओ केला के। बच्ची, एका संभाल के रखियो, आज शाम के गाना है एमा। अब कौन गलती कइ दिहन महारानी हम? नवरातम भूखे हैं। अरे 9 दिन तो हमें माफ कइ दिए के रहा, गोड़ धरी इनके। ई काव करत हो? 9 दिन के भूखे हैं, बेधर्म ना करो हमका। का करी, आदत पड़ गई बा। हम कही थे महाराज चप्पल उल्टी है। तोसे का बा? अरे महाराज, नवरात्र चलत बाय, नवरात्र में चप्पल उल्टी नहीं करे के चाही। ई सब का कुतियाटे? हे महाराज, तोरे हम हाथ जोड़ित है, नवरात्र भय हम जौन कही वही करो खाली, किंचो आपन दिमाग ना लगाओ, रत्तियो भय दिमाग ना लगाओ आपन। बैठो यहाँ, हम लिस्ट लाए के दी थे, सामान लावे का है बाजार से। कहाँ गए हो? लेव लिस्ट, इमा सब सामान लिखा है। लेओ, 60 रुपए के केला ले आयो, 120 के सेब और 100 रुपए के करइलैया ले आयो और साबूदाना ले आयो 50 रुपए के और इके गरी के गोला ले आयो। ठीक, समझेउ? चुनरी उनरी न मंगउबू? तुसे कहे रहेन ना, फर्जी आपन दिमाग ना लगायो, जौन कहित है उ करो। ठीक। सर्वप्रथम पहुँचब बाजार परचून के दुकान पे। वहाँ जितना सामान मेहरारू लिखाए बा, उ वाला फटाफट ले लियब। पूजा वाला सामान जौन है, का का है एमन? 1.5 किलो करइलैया, आधा किलो साबूदाना, एक करइलैया होइ गा रहा, एक साबूदाना। अरे कथा उथा सुनइया है का हो? हमें लागत हमरे सबका खवबो तू। मेहरारू नवरातम भूखी बा दादा, वही ता मंगाई बा। ऐसी दाना होइगा, एक का चीज नारियल कहे रही। अरे तो दसमिया का तो कन्या उन्या खवे उवे करबो, तो वही में खाई लीन जे आ सब ही। नहीं ना खाओ जे दादा, भुलवाओ ना। एक दर्जन केला होइगा और एक जौन है। भूख के मारे जीव निकला जात बा। 2 घंटा होइगा, अबहीं ले दिखाई नहीं पड़े। दुलहिन, भूखन मार डलबू का आज? कुछ खाए वाए का नहीं ना? का बताई अम्मा, 4 घंटा होइ गए बाजार गए, अबहीं तक सामान लेके लौटे नहीं। हम कुछ जानी तो नहीं, अब हम कल से भूखी ना रहब। सुन लो अम्मा, 9 दिन व्रत रहे का है तो रहे का है, और ज्यादा करबो तो काल से निराजली कर देबे। अरे नाही नाही दुलहिन, हम बैठी हन, जब आ जाए सामान तो बना दिहो कुछ। दाना देख रहा। लाओ इनसे पूछ ली। और एक आधा किलो सेब बताए रहे। भाई साहब, भाई साहब। दाना लिए। ए भाई साहब, ए भाई साहब। अरे थोड़ा वल्लीपुर जाए रहा, जौन विश्वकर्मा जी दुर्गा पूजा बैठाए हैं यार, रास्ता बता देते हो यार। ओहो, हम खुदे भुलान हन यार। का भुलान हो? अरे यार, एक सेब लिए रहा कि एक केला लिए रहा, मेहरारू भेजे रही बाजार कि चला जाओ, ले आओ सामान, भूखी बा 9 दिन के। अच्छा, अच्छा। उ चौराहा जाके पूछ लियो भैया। आगे वाला है? हाँ। अच्छा, दरअसल हमहू लेके जाए पड़े के जा रहे हैं ना, नमकीन, टाफी, बिस्कुट, पार्ले जी ले जाई, तो सोचेन वही चौराहा पर से ले लेबे। नहीं, नहीं, ले लियो। ठीक भैया, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। एक नमकीन होइगा, एक बिस्कुट होइगा, एक टाफी होइगा। ओहो, कौने करइलैया कहे रही, कौने बिस्कुट कहे रही, कौने टाफी कहे रही, कौने केला कहे रही, कौने साबूदाना कहे रही, सब खचर होइगा एहम सार। आजे सबही भुलानो बा, सबही टोकबो करे। पूछ के आई पहले मेहरारू से, नहीं तो मेहरारू ई सब ना देखे कि नवरातम बाय। उ तो गलती हेरत है, धुनुक दे। जय दुर्गा माई। कहाँ रहि गा दहिजरा? का भा अम्मा, टट्टी वट्टी लाग बा का? सबेरे से छप्पन भोग खवाए हो ना, जौन हमें टट्टी लाग जाए। अरे, जब सबेरे से हम कुछ खाए नहीं ना, तो हगब का हो? तू ही लार का लगायो कि अम्मा नवरातन भूखी रह जाओ, अबकी पुण्य मिले, पुण्य मिले। अरे, बहुत पुण्य मिल गा, अब यही नवरातन में हम मर मराए जाबे। अरे अम्मा, सबेरे दुई कटोरा आलू खाए रहे हो ना? हाँ, दुई कटोरा आलू इमा जनाई पड़े, जनाई पड़त है, या देखो फूला है। अगर हम मर मुराए गए ना, तोहरे ऊपर खून चढ़े। बड़ा कंफ्यूजन बा यार, एक्कै रहा कि एक्कै रहा। ई मेहररुअन के आदत जौन बा, कहाँ गए, निकर इधर। ई सब भुलवाए दिहू, हम खिचड़िया से खजर कइ दिहू। निकरबू? आओ। हाँ, ले आओ सामान, लाओ, झोला दो, झोला दो, बहुत तेज भूख लाग बा। सामनवा कहाँ है? अरे, हम सब खजर कइ के भुलवा दिहू है सब। ई बताओ कि यके करइलैया लावे के रहा कि यके वाला लावे के रहा? और इलायची दनवा यही वाले के बताए रहे हूँ कि यके केलवा बताए रहे हूँ, यही सब कंफ्यूजन रही। भूल गए रस्तवे में हम, तो हम कहेन जाई पूछ आई, नहीं बाद में कहबू कि गलत होइगा। ई बताओ, तू पागल से हो का? सबेरे से हम और अम्मा हियाँ भूखी प्यासी तोहर इंतजार करी थी है कि अब्बे सामान लेके अउबो, और तू खाली झोला लेके आयो, यही खाली झोला खाबे हम? रत्ती दिमाग नहीं ना तोहरे। तू कहे रहे हूँ आपन दिमाग ना लगावे के मारे हम नहीं लगाएन। तो तुका हिसाब करके दिए रहे ना, जौन जौन सामान लावे का है। देहे रहे हूँ, लेकिन हम भूल गए, अब का बताई। का होइगा अम्मा का? अरे तू पगला ना तो, माता जी आई हैं। बैठो माता जी, बैठो। बैठो माता जी। अरे माता जी तो रोजे घरा रहत ही। तो चुप रहो। का भवा अचानक अम्मा का? अरे माता जी आई हैं, दुर्गा माता। दुर्गा माता हुआ नवरात्र वाली? हाँ, हाँ। अरे दुर्गा माता, अरे। जौन पूछे का पूछ लेओ। हाँ, दुर्गा माता, ई बताओ, ए, माता जी, पार साल अटे नवे तसला लइके आवा रहन, दुआरे रखा रहन, केहू उठाए लइगा, के लइके गवा है माता जी? अरे चुप रहो, ये कौन पूछे वाली चीज है? माता जी बतावें, हमार अम्मा जेवर जायदाद कहाँ रखे हैं और कई दिन तक जिंदा रहिहैं? बच्चा, तोहार बूढ़ा अबहीं बहुत जीहैं और तू चिंता ना करो, वे आपन चीज जेवर जहाँ रखे होइहैं, सुरक्षित रहिहैं और तू हमेशा उनकी सेवा करो, उनका कबो भूखा ना रखो, उनके पैर मींजो, सर मींजो। जब वे खुश रहिहैं तो हम खुश रहिबे, और अगर हम खुश रहिबे तो समझो जग खुश रहिए। अच्छा, अच्छा माता जी, माता जी बताओ, हम कौन सेवा कर सकते हैं आपके? हमका बर्गर चाही, चाट चाही, चाउमीन चाही, मोमोज चाही, टिक्की चाही, फुल्की चाही, चूरा चाही, सब कुछ चाही। हाँ, माता जी, सब कहाँ चढ़ावे का है? चढ़ावे के नहीं है, अपने बूढ़ा खवावे के है। वे खइहैं तो हम खाबे, हम खाबे तो सारा जग खाए। हाँ, हाँ, माता जी, हम सब पूर करबे। अब भैया, का हुइयाँ काहे बैठे हो? जाओ, सामान लेके आओ जल्दी। तोहरन जाती सब होत बा। इतनी ललहिन दुर्गा माई हैं, का कितना चीज खइहैं?